ये हथवा छोड़ा बाबू, हथवा छोड़ा बाबू। अच्छा। दुल्हनिया, तोरे काम की चीज बोलावत ही ना। अरे जौन कहे रहे सजवक तई बतिया। बैठे रहे, उठाओ चप्पल, मुँह तोहार लाल। अरे, अरे। हमार चुलबुलवा बेटवा इतना बही पार होई गवा बा, हमार तनिको कहा ही ना सुना करत। पता नहीं, बतावा, सबेरे निकला बाटे मेहरारू लियाइ के। बियाह का ससुर कइ देहे इनकर, अपने मन क होइ गया है। बताओ, सबेरे से बेसाहनी सौदा सामान ले गया है, पता नहीं का ले गया है। बतावा, दुल्हनिया हमार बेचारी सही है, हमार कहा मानत है, हमका डेराबो करत, जौन कुछ सुनबो करत है, उ हमका माने, हम ओका मानी, हमका बहुत मानत है। जौन कुछ कह देइत ना, तुरंत तैयार होइ जात है, और जौन उ भैया उ कह देत, हम तैयार होइ जाइत। देखी आवत होई, समय भवा बा। अरे गाड़ी क आवाज सुनात बा, लागत बा आवत है। आवा चुलबुल बेटवा, आवा, तू सबेरन से निकरा, आवा। का बे चुलबुलवा? आया बाबू। बताओ तो सबेरन के निकरा, आ बे, कहाँ रहे? बाबू। हाँ। गए रहे ससुरारी। बतावा, ससुरारी ससुर का घूमा था दुनिया मेहरारू ब्यूटी पार्लर में गए रहे। नहीं बाबू। तब सारे नहीं तब। तोका सारे हम लाठी लाठी मारा, कौनो दिन बाद दिमाग खराब नहीं होई। बाबू, काहे मरबा? बियाह कइ दे अपने मन को ही क्या? बाबू, भैंस वैंस खात है ना? हाँ, बुढ़ापा में सब हम गोरू गोरुआरी करा थे सरऊ सबेरन से। तू रहू बासन कइ रहा है? अरे, खाना बनाई जाओ भाई। बाबू। का बे? बूढ़ा बासन होई गवा? पहले हमार बात सुन। का कहा था, हरदम तू सुनौते रहा, सुनावा जौन सुनावा। हमरा का गुस्सा लग के बहुत मारा बेटा रहा, देखा जान रहा है। नहीं बाबू। ए, ए बेटवा। का भा? देख भैंस खड़ी है, कोई खाद नहीं बा। हाँ। चल उठाओ गाड़ी, जाए बोरा चोकर जल्दी लेके आओ। पैसा नहीं हो। का करी? बताओ। अरे देबा तबे चुकरवा। इतना पैसा दे रहे, 2000 रुपया सब खर्चा कर जाए ताई। मेहरारू ब्यूटी पार्लर कराई ले। ब्यूटी पार्लर में खर्चा होई, ससुरारी में रहे, खूब अपन नाम ऊंचा करे हो बे। 2 किलो मिठाई ले गए। अरे 5 किलो तो ओका लग जाए चाहे, वो 2 किलो काहे लग गए? अरे बाबू बहुत सड़ुआइन है, का करी? चलो छोड़, ट्रैक्टर ले पैसा, एक बोरा चोकर लेता है, एक बोरा 1000 खोई गयो चोकरवा। हाँ, 1100 खोई गयो। 1100 के? हाँ। ये हम 2000 बाई पूरा। अच्छा। और साग सब्जी ले ले। साग सब्जी? हाँ। का बची? और सुन, हमका ये कोलगेट लेता है। कोलगेट? हाँ, कहा थी वो का, जौन दतवन मलत थी। बुढ़ाई दाव कोलगेट करी। हाँ, लेता है। और चाय और चीनी उनी ले ले, सब नहीं। ई बाबू 1800 है। अबे मरबई करब बे, पूरा पैसा बा हम गिन के रखे रहे सदरी में। हमका चूतिया ना बना। ये सुलहावे चाहत रहे तो जाने है। जाए दे कौनो बात। आए। ठीक है, तू बैठा रहा। जा जल्दी आ, बैठा ही। तो भैंस खाए कोयर। दुल्हन। का कहा बाबू? तने एक गिलास पानी लियाओ तो। अच्छा बाबू, ले आवत है। बाबू, पनिया ला। पनिया लियाओ। हाँ, हाँ। ये हथवा छोड़ा बाबू, हथवा छोड़ा। अच्छा, हथवा दबाई के रहन का? पानी तो मंगाई ले है बहाना कई के। अब कैसे अपने दुल्हनिया से कुछ बतलवहिया रहे, पियास नहीं लाग रही तो बहाना रहन हमार पानी पियाई। ए दुल्हन, दुल्हनिया, अरे तोरे काम की चीज है, सुन ले। अगर बुढ़वा सठिया गया है, एकरे लिए हमें कौनो दूसर दिमाग लगावे पड़े ना, तब एकरा समझ में आई। ठीक का बाबू? अरे सुन ले, तोहरे काम की चीज बोलावत ही ना। आवा सुन ले, आवा। आई गऊ, हला ला पीढ़ा बैठा, बैठा, तोहरे काम चीज है। नाहीं बहुत पछताबू, हम बतावत है, बैठा, बैठा तू नाही, कवन शरम है हमरे तोहरे में, बैठा। बतावा का कहत है, बतावा। ए दुल्हन। का बाबू? गुस्साबू त ना? नहीं, हम काहे गुस्साबे तोहसे? हम ओका बेटौना क ना, चुलबुलवा के। हाँ। चोकरे बहाना कइके ओका भेजे है। चोकर अबे दुई बोरा रखे है खुदई। तब काहे भेज देहे हा चौराहा पे? ए दुलहिन, हम तोसे कुछ बात करवइया, गुस्साबू त ना? तू काहे छुअत छावत है? छुअम ना, चा, गुस्साबू ना? मैं गुस्साब ना, बतावा। हम जानी, तू जाना। हाँ। जौन हम कही, हाँ। तू हमार बात माना। हाँ। तू जौन कहा, हम तोहार बात मानी। अच्छा, बतावा, का कहै चाहत है? वो सजवा कहे रहे तो। हाँ। ना मनबू? ये शर्त है, मानब। जो सजवा हम तो बतलान रहे। हम जानत ही, जानत ही, समझ गए ही। जब समझत गया ना? जब पानी दिहा तब समझ गया तू का चाहत है। तो बाबू सुना है, शर्त मानबा कि नहीं? मानब, जौन कहबू मानब, हम मानब ना। मनबे ना? हाँ। अरे गोड़वा छोड़ा, गोड़वा काहे मार पकड़ता? हम तो नहीं, नहीं। हाँ, मानब। हाँ, तो सुना, अपन घर दुआर, जगह जमीन, जितनी तोहरे पास प्रॉपर्टी बा, ई सब जितना बा? हाँ, सब हमारे नाम कइ देबा ना, ओहने से मान जाब, जौन कहबा तवन हम मान जाब। चला। हाँ, तो सोच विचार ले, तब हमसे मिला तो, ठीक है? जा। ठीक है। करमो तो हमका करे नहीं के रहन, मरे का हम लाद के जाब मूड़े पे। जीते जिंदगी अपने कइ दे दुल्हनिया के नाम। ठीक है, सोच लिए। आज दुल्हनिया कह दे, हाँ, चल ठीक है, हम कइ दे। ए दुल्हन, दुल्हनिया, गुस्सा आइ गई का? का हुआ बाबू? आइ गयो। समझ ले, हाँ, सोच ले। वो समझ ले? हाँ, हाँ, समझ ले। दोबारा जिन कहा कि जौन है, ऐसा ना होए। नहीं, नहीं, जौन तू कहबू, हम तौन तैयार है कि, मगर जौन हम कहब माने आना। हाँ बाबू। मान ले बतिया ना। मान ले, सब सही। हाँ, चला ठीक है, बहुत तैयार है। आइ गए। बेटवा चोकर लेके आइ गए। का कहा? चोकरवा बे। चोकरवा बाबू दुकनिए बंद रही। यार साले भैंस का खाई? भैंस कोर खाई। अरे ये छोले के पड़ी फिर। का करी, जाए छोल आई। काल दुकान खुली लिया भाई। का बतियात रहा फुसुर फुसुर? कुछ नहीं बेटवा, एक गिलास पानी दुल्हनिया से मंगाए, वही जाके दियस पी जाई बारे। और कौनो बात नहीं बेटवा, कौनो बात नहीं। ई बात त ना होई, बात दूसर यह है, बात बदलत हा भाई। बुढ़ाई दा झूठ बोलत का है? सोचत है। का सोचत हा? ये जमीनिया उमीनिया सब लिख दे। सही कहत है बाबू। एक हराई आगे चली, मरे जाता है, का जन जमीनिया लिख दे? अरे मतलब कि लिख दे ही। अरे ई बताओ तई, तोरे ई न समझ में आता है, हमहिन इनकर एक इकलौता लड़का है। हमारा एक बेटवा बा, हाँ, सही। हाँ? हाँ, तो? जब ये मर जाए तो हमारा ही होई जमीनिया ना। वो तो सही कहा था। ए, बेटवा, हम अपने जीते जिंदगी चुप रहा यार, वो लिखा कहा था, लिखते, लिखाई दे जाना। ए, दुल्हनिया समझाई देते। हाँ, तो लिखाई। काहे खाना ना बनाना, लिखाई, लिखाई करत जाइए। तो रोज बनाई थी। आज कहा था कुछ बबलू बतिया मान ले। बेटवा, हाँ। जा तहसील फूलपुर लौटे लागे, दुकान पे कोनो होए तो स्टाम्प पेपर लिया हुआ, वो लिख दे, हम अपने जीते जिंदगी, तो दिक्कत ना हो, नहीं मारे बहुत काकर चाले पड़ी। सही कहा था। बात तो बाबू हमरे सही कहा था है। हाँ, नहीं, बहुत दिक्कत हो, लिखे रहा, कुछ ना हो, तब तोहे नाम हो जाए जमीन। लिख दे, इनका सेवा वावा खूब करबे, गोड़ो हाथ नीचे, इनका जो पानी उनी जौन देत है, और अच्छे ढंग से देख रेख करबे। हाँ, सही कहा दुल्हनिया। है ना? सोचा जेन जा। नाम करबे। ए, दुल्हनिया ही नाम कह दे, ना लही। हाँ, ठीक रहे। अरे, हम इनका अरे ले, तुहिन मालकिन बनबे करबो। लेकिन हवई है, हमरा नाम जा, जा, सोचा जिन, जा। जल्दी जा। ए दुल्हन, एक गिलास पानी दे देते। चुप रहा, बैठा रहा तो पानी तोहका देवाई देबे। जाते घास छोले ना। अरे सुन ले बतिया हमार। का सुन ले? का सुन ले हो? अरे जवन हम कहे रहे का बिसर गए का ताई? का कहे रहे? अरे पगला जवन बतिया भाई रहे हमार तोहार। कवन बतिया? अरे अब यही करबे। घास ना छोले, गोरू के ना डाले, तोहार बतिया सुन लई हम। अब यही हो, जमीन उमीन सब तोरे नाम लिख दे तब। कवन जमीन, कवन जायदाद? तू तो हमका लिखबे कर बता, चाहे जैसे। अरे! का अरे? ई कैसे? ए, तूने सुन बे। का सुनी? अरे, जो बतिया बजाले सुन ले। कवन बतिया बतउबे त? अरे, यहाँ आउबे। का? अरे, जौन कहे रहे सजवा के ताई बतिया। बैठे रहे, उठाओ चप्पल, मुँह तोहार लाल। अरे, अरे, पगलाई गए यार। पगलाई का? अरे, सुन ले बतिया। ए, दुल्हन, अरे, ए, अरे, राम हो, समनास हो, ए, ये हमका चूतिया बनाए, ये कहे रे, अरे, खेत कियारे सब लिखाई लिए, का रे, अरे भैया हो, हमका चूतिया बनाई दे। हमार बेटवा सुनित का कही, अरे राम हो, जा, आवा तो बताई। ए दुल्हन, ए, पानी के भाई। बाल्टी भर देते, नहाई लेइत हम। का कहे, नहाई लेबे? हाँ। तोरे हाथ गोड़ नाहीं भगवान देहे हैं का नहाई बरे? अरे बुढ़ाई जाई नारब, कैसे भर पाउब पानी? जाए भर के नहा, तोहार नौकरानी केउ नाहीं लगी बाटे। अरे दइ दे, नहाई ले। चुप रहा भैया। अब यही करबे। ए सुन पहिले। आगी बार टाइम हो गया। अरे सुन पहिले बतिया। अरे। इनका आज हम समझाए देब का। भर दे पनिया। का पनिया भर दे? अरे पनिया भर। अरे बहन पनिया तो अरे ना मारे रे। हम चप्पले से। ना, बुढ़ाई गया है, सहूर नहीं है। प्रॉपर्टी लिख दे, प्रॉपर्टी लिख दे, हमार बतिया मान जा। बतावा, मोछा दाढ़ी पक गई है, इनका सहूर बुद्धि बाहर अच्छा हो। हाँ? ऐसे अपने पुतोहू साथे करे चाहे? भगवती करे। मार। इनका ऐसे बुढ़ा मार दे। बाप रे, यही बार जमीन लिखवाए मराइन बरे। नहीं, जमीन लिखवाए तो कही है, ये सब करे बरे, हाँ? भगवती गाड़ू है, बैठा ऐसे रिहकत रहा थी। आ रही दे बेटा, तो हम बताई अब। रामो। अरे, बाबू हमार काहे रोवत है? रामो। बाबू। का भा बाबू? अरे, का भा बतउबे? अरे राम, बहुत मार मारे दुल्हनिया हमका। दुल्हनिया मारेस? हाँ। काहे बरे? पानी हम कहे एक बाल्टी भर दे, नहाई बरे, ही बे मारे लाग। अच्छा, लिख दे, जमीनिया लिखे है ना? ई बे लिखाई ले अपने नाम जमीन। हाँ, सही करे बा। बढ़िया से मारेस कि नहीं? बहुत मार मारे बा। लिख दे, अब तोहका मारिन नाई उ। बहुत मार मारे। कहाँ गई उ? ए, वो जा तो जाए पूछ ले। बस रे, ए। ए, पूछ ले। अरे, बहुत मारे। घरे से हटत देर नहीं, ये नाटक शुरू हो गया। केवल पनिया ही भरे भरे कहे, इन मारे लागल। बाबू खेत नाही लिखे रहेन, हाँ। तब तक पानी, दाना, बढ़िया सेवा करत रहे। और जब खेत लिख देहेन, हाँ। ई नाटक कैसे होइला? अरे, जब से लिख दे, तब मारा अरे, यार। झूठ बोलता है, पानी अधिया गिलास पी गया, पानी पी गिलास अंदर रखा है। नहीं बेटवा, सही सही मारे से यार। नहीं, अच्छा, तो हम मार सकी इनका, हम मारे नहीं, झूठ बिना मारे कहत है रोन? हाँ? बिना मारे रोन कहत है? कबहूँ मारा आज तक ऐसे जो नहीं, उनकी मार दे भाई हम। अरे बेटवा, केकर कसम खाई यार, तोहार कसम, आपन कसम यार। अरे, तीन दिन मारे है। कहाँ मारे है? अब तो तू नहीं बचा। अरे, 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 रामा यार। हाँ? बाप, बाप, बाप। हाँ, काका, बताओ। अरे! का बताओ, का बताओ? अरे भैया, हमारे घरे इतना बढ़िया हमारा परिवार चला था। हाँ, हाँ। पता ना केकर नजर लग गया हमरे घरे में। हमार दुल्हनिया कल का 3 दिन से इतना खिसिया गई हमरे ऊपर। ए, नहीं समझावा, हमका उल्टा सीधा बोलता। हाँ, घर द्वार छोड़ दे यार, छोड़ दे। समझावा दे तो। अबे तो का मार मार। यार, दादा तू। बैठा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। चुप करा दुल्हनिया। इतना बढ़िया परिवार तो है, छत रहा, कैसे हो गया? अब पता नहीं कैसे हो गया यार भैया। अभी बेटौना का मैं समझावा यार। का बच्चा? यार, ई बुझाई मारे से बाबू खबर है। केवल एक बाल्टी पानी मांगे बस यार, ये बे की चाहिए। एक बाल्टी पानी भी ना? हाँ। का अच्छा? अब बतावा, काहे मारे से? काहे मारे तब? अब यही तो पूछा का अब तो उससे पूछा। सुना यार, भैया। हाँ। जब हम कहे बाबू जगह जमीन वही नाम जिन करा। हाँ। हाँ? हमरे नाम नाही के, एकरे बुजरी नाम कह दे। हाँ यार, अरे यार। जी मर गई यहाँ तो आज के। देख। रोजे हमका कोचा, रोजे का है बाबू। नहीं तो है, बेटवा ना आएगा का? हमरे दया आई गई, का करी? हमका जैसे बेटवा उसे पतोह। इनका बुझरो हम हट। अरे यार। छोड़ दे बाबू। राज दे, राज दे। अरे यार, अरे यार, हमका अरे यार, छोड़। अरे बाबा, अब आप तो का मारा। रुक जा, रुक जा, रुक जा। रुक जा। का बुझरो हम समझावा, समझावा परेशान हो जाए। जब देखा तब बैठा, बैठा, बैठा। समझा दिया। बैठा। ये कहा मारब हम बास के वास्ते, मारब ना बाबू हम। ना मरबे ना? नाही। ऐसा करो, सब छोड़ा, गलती वलती माना तो, कोई तो गलती मान, गलती मान। गलती तो हमसे भइन बाटे। हाँ, लेकिन बाप के हाथ पर हाथ न छोड़े चाहे। एनहू गलती है, इनसे पूछ लेहा चाहे बाद में, हमरे न रहे पे। हम कुछ नहीं कहे यार। इनकम नहीं है। वो जमीनिया लिख दे यार, और कुछ ना हमारा। जमीनिया लिख दे, जमीनिया लिख दे। कहाँ लिखे है? अब इनसे पूछा काहे लिखे थे ना? चुप, चल जा घर, भाग। अच्छा, जा, जा, जा। जवान भवा था ठीक, लेकिन आराम रहा, खा कमा, लइका बच्चा जानता सब गया था, काहे? अब जितना हम कहब, हाँ। उतना करा। उतना ही करा। हाँ, उतना करा। हाँ। जब कौनो गलती हो करी तो हमका बताया। हम तोहका बताऊ। हाँ, ठीक है, बैठा चुप मार। बैठा चुप मार के। जाके खाना वाना बनावा। हाँ, बना, तू बैठा यार, तू। हाँ। अब है तो मारा ही लायक जान ले। तोहरा दिमाग लायक, बाप को मार चाहिए। यार भैया, हम किचाहिन से तंग आइ गए। का जन के समझ नहीं यार, बुढ़ापा में नहीं जानता, इनके दिमाग जाता, बुढ़ावे तो बुद्धि नहीं होई। चला ठीक है। जा, जा। आगे जला चलते हैं, जा सब्जी लेता हुआ। जा, ठीक है, चल। हाँ। चलो। चल यार, हम कहूँ जाए, हम जा। चला। बाबू, हाँ। जौन गलती हम करे, हमका तो माफ करा। जौन गलती हम करे, तू हमका माफ करा। हाँ, लेकिन ऐसा ना करा करा केहू साथ। पर्दा पर्दा में रहा। हाँ, बाप को ऐसे करे चाहे जैसे नहीं, नहीं। ओकर अब फल पाई गए। पाई गए ना? फल पाई गए। हाँ, तो ऐसा ना करा आजकल। हाँ। बाप, हाँ, बाप नहीं रहा। चला, ठीक है। हाँ।